जात आई अपने नैहरे, इन्हन हरदमे हमसे काम करवावत, हम दुबराई गई। मोटकी भैंसिया अउरै हमसे काम करवावत है। एक ठे मोटकी भैंसिया हरदमे सोई रहत है खाए ओए के, और जात आई अपने नैहरे, 2-3 महीने रहब, खूब मौज करब, और इन्हन के ये कभो ना आउब। मोटकी भैंसिया हरदमे हमसे काम करवावत है, गदहिया। अपना खाए के एक अड़हिया सोई रहे। हम जात ही, कभो ना आउब इन्हन के हियाँ। भैया नमस्ते। जिया निकी रहा बहिनी, और कैसे आऊ है? अरे, उन्हन हमका मारे रहन तब आई है। के मारत रहा, तोर जेठनिया उठनिया? हाँ, मोटकी भैंसिया एक अड़हिया अड़हिया खाई खाई सोई रहत रही, हमसे रोज काम करवावत रही। अरे सारे इन्हन दलिद्दर भिखमंगा सारे हमरे बहिनी से काम करावत हैं, अपना खाए खाए सोवत हैं ने। बाबू संभाल गए, बाबू कहाँ नाही बियाह कराए दे, बहुत बढ़िया घर परिवार बाटे है। सारे दलिद्दर भिखमंगा सारे बड़ा निक बाटे न, बहिनी के मारे देखा हमार झुरा काटा होई गया। बहिनी तो अरे मोटकी भैंसिया रोज खात रहे, हमका कुछ नाहीं देत रही। तो जेठनिया? हाँ। अरे वो दखिनही एरिया कहाँ है, दखिनही सारे एकदम हरहट होत हैं, दलिद्दर कोढ़ी ससुर कहीं आई हइन जुहात नाहीं रहे खाए के, इहाँ राज रचत हइन हो बहिनी की हमरे। और रोज चाट चाउमीन खात रही, चाटत रही, तबो नाहीं दे रहे मोटकी। अरे बड़ी दुष्ट हइन इन्हन, हम काउ बताई, बाबू सार गए है, बहिनी जौन तहार बियाह हुआ कइ देन, ठीक बहिनी देखा हमार बहिन एकदम दुबराई कांटा होई बाटे, तू बढ़िया केहू चली आओ इहाँ। जानत हऊ तोहर मनसेधुआ कहाँ के बाटे है? है ये कांटा कमाए गई बा। कमाए गए हैं ससुर घोड़ा के सार, कमात होइहैं, पियत होइहैं, उड़ावत होइहैं, ससुर जात होइहैं कतहूँ। अरे सारे दलिद्दर ससुर कहीं बियाह कइ देहन बाबू ना फंसाए देहन। ठीक बाटे बहिनी, जानत हऊ, तू जा घरे में, तहार भौजी बाटिन खाना वाना देही खाए ले। अब तू जानत हऊ, जाओ जिन अपने घरे, ठीक बा? भैया जे हमरे घरे से आए, ओका मार खेद दिया। बेटी, तै टेंशन जिन ले, बिल्कुल जानत ही, केउ भी आई ससुर ना, हम काट बार फेंक देबइ। तू जा घरे में बस, जा, तोरे भौजी खाना देइहैं। हाँ, एक आध साल यहीं रहा, मोटा खाए ओए के, आवे ससुर बताइत, हम मारन हमरे बहिनी के जिंदगी नाश करत हैं ससुर, ए। बाबू संभाल गई, बाबू चाहे जौन कराइ ले। नमस्ते भौजी। ठेकान ना ले चली आओ कूदत की। हमार घर आए, तोर ना है, समझे? तोर घर ही ना होई, जहाँ से गई रहू वहीं बा। आइए, बहुत ज्यादा बोलथिन। हे देखा, पहुँचे देरी नाहीं भा, लड़े लागो तू। हाँ, लड़े लागे, हमार घर है। ये कंकाइन पतन कहाँ चली आइन हो, जा घरे अपनी। ना जाब, हमार घर है। तोहर घर है? हाँ, हमार घर है। ये हमार घर है, हमारे भतारे के घर है। हमरे बाबू घर आए बोला। हाँ, बियाह शादी की नहीं, जाओ यहीं अपने घरे, यहीं ना ठेकान। ना जा, बहुत ज्यादा मोटका तू जिन बोला कर। ये देखा, मारे पुतारू जिन हो, बताई देता ही। आ, यहन बहुत ज्यादा बोलथिन। बहुत ज्यादा बोलथिन। आखिर तो कैसे फोड़ दे। तब ठेकान ना लागत, घर से कूदत चली आई यहू है। हाँ, तो हमार घर है, तई का? हाँ, तोहर घर है ये? हाँ, हमार घर है। देखित कैसे रहत हूँ। हाँ, कैसे रहत हूँ, बने खिया देब लीलू खूब अच्छे से। हाँ, तोहका तो हम पनिया न पूछी, बना खिया के बात ही छोड़ा। लखत का हूँ, जा अपन काम कर। जा घरे अपने, बता देते ही। ना जा। ना जाबू? ना जा, लड़ाई होए आज। यही लड़ाई बदे आई हुआ? हाँ। हाँ, लड़ाई बदे आई, कंकाई नहीं हो कतहूँ के, चटकाई लेस मोह लइके। तू चटकाई लेस मुँह ले, बोले। बोलबू? ज्यादा बोलबू, ये नटैया में डाल देब। हम मुँह नटैया में डाल देब। लेनी बारे कहीं बहुत बोलत हइन हो। रुका, आवे दो, उनका अब्बे बताई थे। का बताई था? हम तोका ना खेदवाई देत, बतावत रहू। हमार घर आए, हमरे माई बाबू का बोला। तोहार घर वहीं बटैया ना होई, ठीक है, ये हमार घर आए। हमार घर आए। तोहार घर आए? हाँ, हमार घर आए। देखत कैसे रहत हूँ। हम अपने घरे बांटबे की ही नहीं। ई तोहार घर ना हो। तबे तोहार भतार पूछत नहीं, चली आई यहू है, कुकुर आदमी। हाँ। भैंसियो। तू ना बोलत हूँ बहुत कम। खाए खाए एक अढ़ैया, अढ़ैया। तू बनाई के देता हूँ, हमें खियाता, मोटका भैंसियो बनवाता हूँ, हाँ? हाँ, मोटका भैंसियो बनवाता ही। हाँ, एको दिन बनाई के दिन ना यही हो, हम कल आपस मोटका भैंसियो बनाई दीन है। हाँ, तो बनाई के दे तू का? ऐसे लड़ा तू घर, तब तो ठेकान नाहीं लागत, चली आऊ वही मुँह उठाई के, कुकुर बन के नहीं आई। कब बस खाते तू का करबो, हमार घर आई ना। हाँ, इनकर घर आई हो। इनकर घर आई। देखित कैसे रहत हुई घरे, तो काम ना खेदवाई देत हमार नाम ना। करियंडा। करियंडा बनाबू हो? बनाऊ। देख ले, तसला एस मुँह ले चली आई यहीं। तू कथक मुँह ले है हूँ? हमार मुँह ठीक बा। तो से गोर हम आई, बहुत ज्यादा बोल। हाँ, गोर भले हो, लेकिन ठिकाना नाहीं लगे, घर गोर सास ससुर मार खेद दीने चली आइन भैया। अरे, एकदम पगला गई, हमार घर आए, तोर घर ना होई। हाँ, माल घल आई, इनकल घल होई हो। जा अपने घरे रह, हिंगे नाहीं। अपने घरे त बटबे किहिन। ई तोहार घर है? अब्बे खेदवाइत, रुका, आवे दो उनका। हाँ, अब जा बोल दो, हम डेराती ना केहू से। हाँ, डेरात ना आऊ है, और घरे ठेकान ना लेके चली आऊ कूदत की। ये देखा मारबू, अबे मार दे, बैठ जाबू, समझ गयो? मार दे, ये देखा, लड़ाई आई यहीं हो। हाँ, लड़ाई आई यहीं। कुकुर कहता हूँ के। तो हबो कुकुर। कंकाइन कहता हूँ के। तो हबो कंकाइन। डाइन कहता हूँ के। तू हबो डाइन राक्षस। अबे तोका हम ना पनिया में जहर डाल दे दे, मर जाबू। हमू तोका खाना में जहर दे दे, मर जाबू। हम तोका पूछबे नहीं करब, चला तू। हाँ तो जिन पूछा ना, काहे कि हम मरब तब। एका बदे काहे दे, लड़ाई बदे ना बहुत तेज गेहूँ है। तू ना तेज हो, बस ज्यादा जिन बोला कर। जैसे जौने गोड़े आए, उ गोड़े चली जा, बैल उठा, जा। अरे। हट जा। हट जाओ, हट जाओ, कहत ही। मारे बदे आई हइन हो, ओ देखा। ना हटब, डाइनिया। हाँ, तो का हम कुछ ना पूछी। देखित का देत हैं। ये देखो, तो ये मुँह हम भर दे। तोरा नटैयन दा दे, चला जा सरसरात की। सरसरात की। आ, यही है। हो देखा हो, चला भाई बताई थे, तोका खाना पानी कुछ ना पूछब। तोका एक दाना ना दे, बताई दे, तोका तरसाई ने ले हत, कहत का रहू। का हम पूछब, लाली लिपस्टिक लगा लेबो। तोरे भतारे के नाय लगाई रे। हाँ, अपने भतारे के लगाई हो। हे देख, लड़ू जिन बदल झटकी चार खींच पटक दे, छितराई जाबू, हट जाऊ। चार पटक दे। हाँ, पटक दे बाई। हाँ, यही लड़ाई। करियंडा माई। हम का करियंडा बनाऊ? अब्बे, मारो कहा कहीं मरवाऊ चार चार। हम तो कहता भैंसिया बनवत हूँ। पता न कहाँ कंकाइन यही है। तू खियाए हो का? हाँ, तू खियाए हो। खावे तो चली आ, मुँह उठाए के, ओई नाय पावत रहू, हुरै बदे। देखो, बहुत ज्यादा बोल, बहुत ज्यादा। ये देखा, ये पता न कहाँ कुकुर यहाँ ही है, पहुँच गई। कुकुर रहू। इतना लड़त ही, इतना पहुँचते ही मान खाए दौड़त ही, डाइन कतहूँ के। तू डाइन हो। चुड़ैल कतहूँ के। चुड़ैल तई होगी। हाँ, देखत ही, पहुँचते खाए दौड़त ही ने। दुआर बहारत ही डाइन, पहुँचते ही मान लड़ाई लागिन हो। अपन मुँह बहार ले। मुँह ना तोहर चुनकिया उचार लेब हम। हम तो चुनकी उचार लेब। चलो तोहका अबे बताई, चल तोहरे भैया के लगे। चल तही पंडित के लगे फोन लगाए के बताई थे। ये जवन कंकनिया आई यहीं लड़ाई बदे ना, तिनका हम बताई थे, न खेदवाई दे चार दिन में तो कहत का रही हूँ। फोन लगावत ही। हेलो, हाँ जल्दी से आवा रे, काम बा हमरे घरा। हाँ, जितने जल्दी हो सके आवा तू। अरे, खाना पानी जिन खाता, आवा जल्दी से। एक ही हमरे घरे डाइन आइ गई बा। हाँ, वो एक निकरवावे के बा, झरवावे के बा, आवा जल्दी से। आवे, इनका तो हम आज बताई थे। काऊ बताई कुकुर के, जब से आई बाटे काऊ, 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 काऊ भूकत रहा था, भुकुर, भुकुर। खातू काहे ना? तू बैठी यहू। एक मिली भुकवाए बाटे, तूहू भुकवाए हाँ, यहू। दुल्हन के तभी हमें बुलाऊ तू। अरे पंडित जी आइ गए? हाँ, आइ गए हम। अरे जवन एक हमरे घर में कुकुरिया है, हमार नंदिया कटहिया कुकुरिया है। हाँ, हाँ। ओका अइसन जुगाड़ करता ना, उ चली जात अपने घरे। अरे तब ओका खाना वाना देना तब जाए वो। खाना देई? हाँ, कुकुरिया है ने। हाँ, कुकुरिया, कुकुर तो हवाई के ही। खाना चुकवे बदे आइन बू। अच्छा। अउ इतना लड़स ना, तोसी का बताई, झगड़ा करत बराबर। तू ना लड़ पेउ तू? लड़े के हमारा इतना हिम्मत ना है, ओका खेदवाई दे बस तू। चला ठीक है, तू टेंशन एक पैसा जिन जानता हो, हमरे पास बावन दिमाग बा। बावन दिमाग भले बाटे, लेकिन जवन सामान लागे, जवन चाहे जैसे ओका कई खेदवावा। तो चल हम बताओ तो ये घर चलब है। हाँ। हाँ, तू टेंशन जिन ले पैसे के, ठीक है? और का? हाँ। इतना लड़त ना, तुझसे का बताई, अब आए बाटे ने अपने भाई से चढ़ाए बढ़ाए, जौन रहे ना, लकड़ी लगावत रहे। अरे, तहार मनसेधू कहाँ गए तब? बाटे न उही कतऊ होई। वो कुछ नहीं बोलते हैं ना? कुछ नहीं बोलते, अपने बहिनी के ओरी रहते, हमरे ओरी नहीं रहते। चला, अब जौन मंत मारम ना, एक्के दिन भाग जाही, तुरंते भाग जाही वो। हाँ, चला देखी थे कितना तोहर मंत काम कर। ऐसे न करा ना, ओझाई उझाई चाहे जैसे करा, ओका पैसे चाहे जितना लगे, हम तोका दे पैसे ना। पैसे के बात छोड़ा, एक खंभा लागे जानता हूँ और एक मुर्गा। मुर्गा लागे, हम टेंशन जिन ला, हम देब। हाँ, हाँ, ठीक है, चाहे ठीक है। जैसे, लेकिन ओका कुकुर के खेदे के बाद। हाँ, तू एक पैसे के टेंशन जिन ला, सब अपने पास जुगाड़ बा एकदम ही। अब देखत आई, एक ही भैंसी खियावत आई, दुआर मोहार गोरू बछरू कुल देखत आई। अब आए बाटे ओनहु के बैठ के हम चपवाऊ। चला ठीक है, भैंसिए दे दू ना, तो ये भैंसिए ले जाबे हम। भैंसिया का कर, भैंसिया हमार गाभिन बाटे, बेच दे, हम दूध खाबे, पीबे, मोटाबे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, कौनो बात जिन दू। तोहका दे दिए भाई, हाँ, यहाँ भैंस लखई। हाँ, चला, कहाँ बाटिन तब वो? घरम बा। सोवत होता है क्या वो? हाँ, सोवत बाटे, एक थरिया खाए के सोवत बा। चला ठीक, तब तो मंत्रिये जल्दी लागे। लेकिन हमरे घर जनवाया जिन, बताइ देत ही। ये पैसा के टेंशन है जिन ले, जानता हूँ। जनवाउब ना हम, ठीक है? हमरे आदमी से बताया जिन कि हम ही बदे आई है, ना तो मरबउ करिहीं तुहू हमहू के। ठीक है, ठीक है, चला। खेत दहीं चले जाबा। चला, कौनो दिक्कत ना, चला। हाँ, तुरंत। कह दियो वैसे देखा ही आई ही। हाँ, हाँ, चला। ना, बहाना मार दिए। चला, ठीक है, चलत ही। हाँ, बा। पता ना चले के चाही। या देखा था, कुकुरिया वाला रही बाटे, देखा था, सोवत बा एक थरिया खाई के। हे महारानी, उठबू, काम वाम धर करबू कि नाहीं? ना करब, का कर लेबी त? एक थरिया खाए बदे आई है उधर। हाँ, सोउब और सोउब। सोवा देखी त सोआई तोहका आज हम। ऐसे सोआई देब ना, जिनगी जनम के लिए सोई जाबू तू। हमो ऐसे सोआई देब, तू मरिन जाबू। हाँ, अब व्यवस्था करत ही तोहार। व्यवस्था करत है, मोटका भैंस के खाए खाए सोई रहे हैं और हमका कहत है। तू बना के देता हुआ? आ? हाँ, हम बनक दे दे, बनक दे दे, लील लू अच्छे से। हाँ। तू का हमें बनक खियाबू? चुप रहा, चुप रहा, चुप रहा। बिटिया, का परेशानी है तो बतावा एक हमें। ई हम हरदम हमसे झगड़ा करत है। जानता है, घर ठेकान ना लागत बटे, आए कहीं चढ़ खाता हुआ है, ऊपर से लड़ता हुआ ही हो। हमरे भैया के घर आए, तै क्या घर भी रे? हाँ, हमार घर है, हमारे भतारे के घर है। तोर ना होई घर। तोहार जहाँ बाटे वहीं जा। हमार घर आई। ये हमार घर आई, हमार घर आई करे बैठी यहीं, कुकुरियो खत्म। बस ये चली जाओ, पहले बोल देते ना, धई का अँखिए फोड़ देबी है। तोहार हम अँखिए फोड़ दे। हाँ, टुकुर टुकुर लखत हई, तै अपन अँखिए फोड़ ले। तै फोड़ ले। आई यहीं कंकाइन कतऊ। देखा था, हाँ? तू हबू कंकाइन। चुप रहो बिटिया, बिटिया चुप रहा। का चुप रही? तोका ऐसा ना बोले के चाही, नैहर में आई हो तो। इतना बोले के चाही, बाबा बन के आए हैं। अब हाँ जवन मंत्र मारा ना बेहोश हो जाओ, जानता हूँ क्या मैं? मरते ना बेहोश हो देखाई। हाँ, मार दो, मार, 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 मार। ए, ए, ज्यादा बोलू, मारा बहना गिर पेरबू। गिर पेरबे। इनका ऐसन कह देता ना, गूंग हो जातिन, बहिर हो जातिन, लूल लंगड़ हो जात, कानी कोतर हो जात। और तै मर जाती। हाँ, के हमें मारे रे? के मारे? सुनता हो? के मारे? चुप, चुप। जानता हो? हाँ। एक लोटा पानी लेके आओ तो बताई। एक लोटा पानी ले गए? हाँ, हमें पाती हुई में खटाई हूँ। हाँ, चला ठीक है, लेके आवत ही। ले आओ जल्दी तो। एक व्यवस्था जल्दी की, की है, बताई देता ही। ठीक है, मैं भागे। अरे तोहार हम कुल कसर निकाले, समझ गए हो, जौन चुड़ैले से आई हो। हाँ। तू चुड़ैले से हो। तू का करे आई है? के था बिटिया यहाँ? हम तोहार भूत उतारे आई यही। का, कैसन भूत? हमरे कैसन भूत पकड़े? ज्यादा अपने भैया को बुला के लेके आओ, बाबा ने फोरी आई है। कौन भैया तोहार? दुनिया भर के सब गेहूं दवाई के बाटइ है, हमार ससुर के गेहूं अबे खेते में पड़ा, बाल बीनत है। भैया। का हुआ है? कलौटी माई के बाबा ने पोरी लेके आई है। कौन बाबा के साई है रे? हम सो रहे, हमको कहते हैं अब तोका भस्म कर दे, मार दे, मतलब। अरे ससुर के आए जौन तोका भस्म कइ देइहैं। ए, बोलत रही, उ कलौटी माई बोलत रही, हमका रोज मारत है, एका और लेके जा। केका ले जे तोहैं? हाँ। अब वहाँ जवाब देबे इनका हरामखोर के, बोलाइन बाबा नपोरी ससुर आई हैं ने, हमार बहिन ही रहे, चाहे जैसा हो सके। चला हम बतावत हैं इनका खेत दे बाटे हम, हरामखोर के। सो रहे, हमका एक जगह बोलत है, हेवा है देखा, हेवा है देखा तार, अब तोका भस्म कइ देही। अब वहाँ ओनाइन हरामखोर के हम भस्म कइ देबे, पता नहीं चला उनका राखी एक ना मिले, हरामखोर जौन तोका भस्म करावत है नहीं। चला हम देखत हैं कौन बाबा आई हैं, चला तो। ये ढोंगी बाबा बरबरात बैठा है। अरे महाराज, पालागी तू वहाँ है? जिए नहीं करा बेटवा। कैसे आज हरी चला है? अरे दे दे दर्शन, कहे चली ना कोई दर्शन दे दे, जानता है? हाँ। एक लड़किया रहा, हाँ। ओका भी तो लड़की देखत ही। अच्छा, लड़के खातिर लड़की तो देखबा, का लड़किया देखबा? ना है, ओकर लड़की खातिर लड़की देखत है, ओकर शादी पड़वाइए बा। कहाँ, कहाँ है लड़की बा? अरे, हमें फुटेलनपुर का है। फुटेलनपुर, फुटेलनपुर तो हमरे बहनियों की शादी भा बाटे है। हाँ, वही मंगरू के लड़किया है, जानता है? मंगरू के? हाँ। करे मंगरू के नाम, तोरे बुढ़ऊ के नाम है ना मंगरू? हाँ। कहो भैया, हमरे जवन आई है, बुढ़ऊ नाम इनके जवन आई है, मंगरू आई है, उनके एक लड़किया बाटे है। अच्छा, इनका सदियों नहीं भव काम कर बेटा उनसे। हाँ। अरे सर, वो पगला के सर दू दू शादी करे जाता है यारू। अरे ससुर, अब एक दिन हमरे बहनी का है, जौन है वहाँ बियाह फानत बाटे नो। अरे हमरे बहुत पीछे पड़ा रहनो, जानता है? हाँ। काहे भाई कतौ देखा का लड़की मिल जाती, करा देता शादी हमरे बेटौना के। तो इनका लेता उससे शादी। हाँ, और का भाई, तोहन का नहीं होता शादी? हम तो बाबा हमार शादी खुदे भा बाटे। चल ताई, उनका मैं बताई थी ना। भाई जाना लेट जिन करत जा, जानता है? हाँ। जितना जल्दी हो उतना जल्दी जा तू, रोका उनका। बहनी जानता हूँ, तू अपन बैग लावत हो, बैग लावत चलते हैं, हाँ। सरवा पगलाए के जानता भैया। हियाँ आवा, जानता हूँ, चलते तोहरे साथे हम आहू। और भाई खूनो उनका मुँह में कूच देहू। हाँ, उनका। अच्छे से बताओ, बने के लिला दे। हाँ। जा जल्दी भाई, जल्दी जा। ठीक भैया, हम जात ही, जानता है। हाँ। जाता ही, जाता ही। ना सब लुट जाए। बहिनी। दुलहिन, ए दुलहिन, पता न कहाँ भीतरी गया नहीं। का हुआ है बाबा? देखा ना, वो भगाई देहे। भगाई देहे? उनकर सब ना कुछ कमै कला रहा होए, लेकिन हमें जानता है, 52 कला बा, जानता कैसे हमरे 52 कला बा? हमरे पास दू दू मेहरारू हईन। हाँ। उन्होंने समूह सीखे ही। मेहरारू सीखे हैं? हाँ, और का? कैसे भगाया? अब देखा, अब दिमाग अपने पास बहुत जानता हूँ, अब जानता टाइम ज्यादा हमारे पास ना, ठीक है? हाँ। जा हमारे लेके आओ खंभा और 500 रुपया और मुर्गा जरूर लेके आओ। अरे बाबा, अबे पैसे बा ना भैया, तोहका दे दे खमवा और मुर्गवा और पैसवा। अरे तो तुम लोभ कर दो पूरा हमार। अरे कहाँ ज्यादा दूर बाटे घर तोहार, चला आया बोलाई दिए फोन कइके। चला ठीक बात सही है, चला भैया दे दू तब, ठीक है? ठीक है, हम दे देबे, लेकिन बहुत अच्छा किहे जवन उ कुकुरिया चली गई। अरे तहार रहा ना तो हम दूसरे को जाबे नहीं करूँगा दुआर, ठीक है? बहुत अच्छा किहे। हाँ, जाई तब घरे, हाँ? हाँ, जा, जा। जाते तब, हाँ? हाँ, जा। हाँ। जब काम रहे बोलाई ले।